फरुहा कुदार कहाँ बा? हम का जानी कुदार उदार। तू लइके जात ह, तू जाना जहाँ रखे हुआ। अरे हम तो यहीं रखे रहे समवा की। हम नहीं जानी, देखत ह मसाला पीसे दिया, हमका मसाला पीसे दिया, फालतू बोला जिन। कुदार, फरुहा, हंसिया, कुल्हरी कौनो पता नहीं ना। हम नहीं जाने। रोज रोज हम एकर खरीद खरीद लेके आई, बनाई एक एक सामान, और तू सब गायब कर दिया। हम कहते तू हमें काहे बिगड़त हा? तू जाना, खेती बाड़ी तू जात है, तू रखे हो, हमका का पता? कहाँ बा नलयकवा उ? नलयकवा गा होए, देखा वहीं। का बताई, हम घरे के हमें पगला रही हमेशा। एक बार बता दी, अब जा हूँ और न हूँ, जा ढूंढ के लावा उनका, जहाँ रखे हुआ कुदार, तू जाना, हम नहीं जाने, हमका काम करे दिया अपन बस। दिमाग खराब कर दे हैं घर वाले। आए। कहाँ गा है वो? पता नहीं ना? ना, हमका नहीं पता। बनावा जल्दी। बस बनावत है, 136 अंगूठा मारते ही ना, हम पेपर बनावत है एकदम। हाँ, नहीं, बिल भर के पता चले खिचड़ी पकावत है, बबुओ आइ गए वहीं पे। नहीं, नहीं, बस बनी है, बनी है, बस। हाँ। इहे करत हो कि औरो कुछ करत हो? हाँ, बस ये खाए पे मस्त रही थे। नहीं, पीबो करत है? नहीं, थोड़ा बहुत लगा ली कबो कबो। हाँ, अउ सूखा नसवा ना धरे? नहीं, गंजवा का? हाँ। नहीं, ओका नहीं धरे। तोहरे महाराज देखिन तो पेड़ लगाए है। अरे, वो बस वैसे में जाम गया है। हाँ। रात को ऑर्डर कर दी। ऑर्डर न करा, बस एक आध दिन पियाए दे, हाँ। ठीक है, बस। बंदूकिया रखे है? नहीं, बंदूकिया नहीं रे, खरीद के लावे के पड़े। हाँ। साथी लोग रखे हैं हमरे। हाँ। नहीं, बंसिया, बंसिया। बंसिया नहीं रखे। तो कैसे बंदूकिया कह दे, बंदूकिया गोली मारे वाली रखे है का? नहीं, पार्टी वार्टी में बनाए के मार लीन जात है। अच्छा, अच्छा। जब मन मन कहेगा तो। चला ठीक है। का कानी कहाँ चला गया है बहलाई? सोहनवा? ये कौन है? बन गए, लाओ अब खावा जाए। ले। देखा, सब आऊ। अरे, ते तमाकू खात है? हैं? ये तू बैठ अरे नहीं बाबू, ये बनावत पाती करता है और तू राम फेंक लौंडा। क्या बात कर देती हमें लौंडा का, हैं? अरे नहीं, ये कहे कि बनावा खावा जाए। फेंक। और तो का, और कौनो काम नहीं ना का? कौन काम करी? बैगन निरावे लायक होई गया है, निरावा चल के। ई सब बुढ़वन के काम आटे, ये बतावा काम आए। तो लीले ऐसे, लीलू। हमरे यार दोस्त को कुछ कहा ना करे, ठीक है? दोस्त को तो वहीं। भाग, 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 भाग। भाग, भाग। यार दोस्त, तो चल। का रोजे खाई थे? सेड़ी बन गया है ये। रोजे थोड़ी खाई थे, बताओ तो। रोजे नहीं खाते। आदत सुधार लिया अपन, नहीं भगा दे घरे से, देखा जाए रहा। हम उठे बैठे न देंगे। आवा तू तो अब घर। नहीं, नहीं, लौंडिया, नशेड़ी बनी है, जुम्मा, जुम्मा चारों दिन पैदा ना भई। क्यों रे? तो बस करा। का बस करी दे? का रोजे करी थे, बताओ तो, हाँ? एक दिन कहले तो उनका उतना होइगा है। और का करत है के साथ? और का करते हैं? नहीं, दारुओ शराब पियत होबे। और कुछ हम नहीं करी, ठीक है? तमाकुए खात है। हाँ। अब वो आज पहले दिन खाए चलत रहे ना, चिल्लाता है खाना। ई बतावा, कुदरिया उदरिया का होई के? ले गया है क्यों मांग के? जनते ना, के दिही से? नहीं, हम नहीं जाने। होश करा, के का देहे यहाँ? का होश करी? क्यों ले गए पड़ोसी मांग के? होश कइके ओका लइके आवा जहाँ देहे हुआ। जाते ही खाना खाए, भूख लाग गई। खाना नहीं भाई, कटहर मिलबे अब तू। खाबे पीबे ना। पहले कुदार लइके आवा तो खाया। पहले जा पहले कुदार खा लेके लेते ही। खाई खाए लाग रहा तो है। पेट हो गया है, मड़ाव हो गया है। जाते ही लाओ। पहला किया जी। हरुआ, हरुआ लाए यहाँ। हम नहीं जाए भैया, जाके हम। हाँ। कहाँ हो? हाँ। फरुआ कुदार हमारे आई है। हम नहीं जानी, हमरे भौजी को नहीं जाना है। पूछ के बताओ तई। हाँ, पूछा। भौजी। हाँ। सोमन के कुदार आई है? भैया जाना। पूछ ले भैया से। पूछ ले। बस। कुदार लाए, हाँ? हाँ, लाए वही। जा दिया। ले भैया, 15-20 दिन हो गया, भुलाई गए रही। का विचार रहा ना, धै ले रहे का? नहीं भैया, भुलाई गए। दुइनो लाया, हमें पता कि एक्कै लाए रहा है। नहीं, दोनों है भैया, भुलाई गए, 15-20 दिन हो गया, भुलाई गए। तो झुक के का करैया है? नहीं, ले जा भैया। हाँ? ले जा तू। पकड़ा गया। हाँ। हाँ, ले अपन ले जा। यही सब का आवाज लगाए है? अरे ले जा, धो ले भैया। अरे तुम धो तो लेबे करबे, ये टट्टी बहावत है कुकुरे का। भुलाई गए भैया, ले जा धो ले। अरे चलो ठीक है, ले जा, भुलाए गए रहे भैया, भुलाए गए रहे। आ तू का करत है? अरे हम मोबाइल चलाए कर, कोनो काम आए नहीं मेरे। मतलब काम के ना है ना तू ना? हाँ, खाली खावे के बस हम करे। वो जैसे तोरी गुभा है ना, लीपे में ना पोते में। अरे तुझसे का मतलब, हम कुछ भी करी, तुझसे मतलब का हुआ है? हाँ तो भैया वो कमात कमात बटुरे चला जाता है, तू बस तगड़ा हुआ चला जा, काम ना करो, नहीं तो काम करवाया। अरे हमारा बड़को भाई यार कमाए ना, का करे? हाँ, बड़को भाई कमाए, तू खाली चलावा थी गुटखा दिया। हाँ, चला। अब। कौन गुटखा चाही? राजश्री दिया। ले। अच्छा, पहले से जेब में फाड़ के धरे रहे, अपने खातिर। अरे, 5 रुपया क्या हो? हाँ, तो बस भैया, तोरे से लकड़िया चला जा, तू गुटखा खा, और घूमा, मोबाइल चलावा। तुझसे का मतलब है यार, हम कुछ भी करी। पैसा लिख ले है। जब फरुआ लायक 20 दिन यूज करता है तो 5 रुपये का भाड़ा है। जा, 5 रुपये खा ले, बस हमें ना हो जा। ले जा, 5 रुपये वो ले ले। गुटखो खा ली, जा। मोबाइल आ गया। मोबाइल का कर दे? देख लिया, फरुआ कुदार दोनों धरे यहाँ। का हमसे बतावा था? हमसे बात करा। हाँ, तुमसे बात कर तो बेकार है यहाँ। पता नहीं का करे लाग साहब। फरुआ लावे गा है कि आई गया लेके? हाँ। ई फरुआ के लेके आ, तोका कुदार मांगे, फरुआ लेके चला आया तू। सब अपना ही आए। अपना है? केकरे खिया गया रहा? वहाँ पड़ोसी खिया। बतावा, 15-20 दिन से फरुआ ले जाए के रखे हैं ये। हजम कर लेवैया रहे हैं। तो देहे के रहा? वही सबने देहे रहा हो बे। घर में मांग के लेके रहा, तो हम दो जने रहे हो बा, हमका का पता? और जब हमें नहीं पता, वहाँ उनका नहीं पता, तो ओका नहीं पता, तो केका पता? अरे, 20 दिन के बात हो तो केका हम बनवा करे, तू सब उड़ाए रहा कर, फूके रहा। आई गुहू कहाँ लगा के लेके आवा है? धोए देबे, का बताई लेके रहे। वही धोए ना पाए हैं? नहीं धोए। अगर ई का भाई? क्यों रे? गुटखा खाया? अब वही कहा तो तमाकू खाई था बस। आई मुँह में गुटखा भर सुपारी आए। सुपारी तो गुटखा हुआ था। अरे क्यों, हमें गुटखा, कोनो गुटखा हुआ? सुपारी आ खाए। सुपारी खाए। तो है बुलबुलिया पकड़े मार, दुई तमाचा सही हो जावे सारे। काम ना करे कहा कौनो। का करे का बता दिया। चला खेते हमें साथे। खाना खाए ली? सुबह कुछ खाए नहीं है का? कहाँ खाए? नहीं खाए नहीं ना, चला। सुबह तू गुटखा खाबे, तो खाना का खवाए तो का? चला फिर अब वहीं सब खोद के आज बहाव देबे। हाँ, फरुआ पकड़ा। फरुआ का होए? यही एक गोड़ाइन का है, चला। कपड़ा पहन ली। बराती नहीं जाता है, खेते में जाता है, अरे, वो घमवा ना लागे। घमवा ना, अंगोछा कौनो बांध लिया। कहाँ अंगोछा है? चलाओ, ऐसे चलाओ। जौन घाम होता है। नहीं, मार डरा है घाम में बगैर खाए पे। बिना करे धरे मिले। नहीं, मार डरा, ये काम करा, करा। तू तो कुछ करबे नहीं करते, करे नहीं, दहिया गला देते तोरे खेतवे में। हाँ, बहुत गला देती है तू। हाँ। एका गोड़ा, एमा धनिया बोआ एक बार। हाँ। ढंग से गोड़्या, बेगारी ना कर्या। ए बाबू। का बे? पियासा होबा ना? पियास तो लागत है बेटवा। जाई हम पनिया ले आई घर से। जा। जा, लेकिन आया नहीं तो भुलाई जा। नहीं अब। गुड़ो लेता आया। कुडरिया ऐसे धर देते, देखे रहना के उठा ले जाए। ठीक है। जौन भैंसिया लागत दूधवा देत है, मिठैया। जा, जौन होए तौन लेके आ, जा। कि खजवा खाबा? अब जाती है कि नहीं? हमेशा गरमा ना कर कर बाबू सबके सामने। गरमा नहीं तो कमवा तो ऐसे करा था तू। हाँ। अरे दादा। गलत जगह ना घुस के बाबू। बाबू कि नहीं? 5 मिनट से ज्यादा ना लागे, नहीं तो आउब तो यार बोलावे बतावे ले सोखा, यार बोलावे बतावे ले सोखा, गोरियो दिल। Hello guys. Hello. भैया। का भाई? दैया रे दैया। का भाई? का भाई करती है? नहीं, का भाई नौटंकी आई? तुका नहीं पता का भाई? का भाई? इंस्टाग्राम पे रील पे वीडियो बनावत है। यस कह के? और का इसे? ई का, केका दिखावत है? केहू के दिखावत नहीं ना। हाँ? हम वीडियो बनावत है। मारू नाक काट दूँ। अच्छा। ऊ कहाँ बा नालायकवा? ओनहु यूट्यूब पे कतो वीडियो बनावत है। क्यों रे? सब एक के बढ़ के एक स्टार होता है। नहीं। और कैसे आई गमकौआ तेल मंगावती है? हम यही वीडियो में आते थे, तेल गमकौआ। हाँ, बलम ले आऊ तो तेल गमकौआ। और का? और तोहरे बलम से हम पानी मंगाए तो नहीं लेके आए। क्यों रे? कहाँ पे आए भाई? ये ना आए? अबे नहीं आएंगे। आवत है। कैसे? बलम हो ले ओ त तेल गमकौआ, बलम, हाँ, ऐसे। हाँ। हाँ। ऐसे, ऐसे। हाँ, ये नहीं, मार एक खपड़िया। जा देखा, चिल्लाता। भाई, ये का, लौंडिया भाई, तो का यही। चल। कटवा होती है ये आई के। बलम हो ले अउता, तेल गमकौआ, पानी तो मिलवाइए नहीं। गमकौआ तेल लावती है ये। हरामजादी। ई टंडीला। भाग। अरे बाप रे। जब देखा तब एक ठो नालायक बेटवा मिल गया है, एक ठो नालायक पतोह मिल गया है। ए, अब पनिया लेके आऊबू कि हमका खुदे उठ के लिए पड़े? लावा महारानी। का लाई? अब यही चाहिए, डाल दे तो है मुँह में। जब देखा तब बिगड़त रहता है। अबे तो कहा था बर्फी लेके आवत ही, 5 मिनट में आवत ही। तो जैसे कह रहा उन्हें रखे हो यहाँ बर्फी, यहाँ लाग रखे रहे ना 1-2 किलो, 3 किलो। आवे दिया उनका, हम आज सोझिया दिए, एक आध गोर टूटी जाए। देखा तब, जब देखा तब, वहीं के बिगड़त रही है। अबे भगवती गाड़ू कानी कहाँ छिन्नी पार आई गया है, कानी कहाँ चला गया बाटे हुए। इनके चलते हम बिगड़ी जाई थे। हम बताए तुमका आज हम। आज तो बहुत तगड़ा वीडियो बना है। आइए कमासुत। बन गया खाना वाना? कमा के आ गया, ए, मुँह लखा। तोका पानी मंगा दे ससुर। कहा 5 मिनट में आवत ही। कहीं गुड़ पानी लेता तो नहीं कहता बर्फी लेके आवत ही। कहा तो है आवे जूम ना भे रही। हमारे आवे जूम भे रही। तू कहा है 5 मिनट में आवत ही पानी लेके। हाँ। का करे लागे? आई वीडियो बना, आज तो है बढ़िया वीडियो बनी। वही तो ले मोबाइल रख ले, नहीं तो। हमेशा मारे खावा ऐसा रहत का रे? हैं? हमेशा ना मारा कर, चार आदमी के बीच में इज्जत उतार लेते। इज्जत है, तो काम ही वैसे करते हैं। मेहरारू के सामने एकदम। अरे वहू नालायक के जैसे तू हो गया ना, वैसे वहू हो गया, खोल खोल दिखावा घूमत है। हाँ, तो विचार है कि सब भाई गोबरे काढ़े, आगे ना बढ़े सोचा। हाँ, तू करोड़पति हो जाता है। हाँ, चलते ही खाना खाए। पानी, हमें इतना पानी मंगाओ। ये कावा बाल्टी में धरा, पीते नहीं। ये गंधौरा पानी पी हम। गंधौरा नाम सफा है। हेलो गाइस, तो वीडियो आपको कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिए और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और हाँ, बेल आइकन को प्रेस कर दीजिए ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुँचे। और हाँ, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा हो सके तो शेयर कीजिएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए आप सभी को जय सिया राम।